गोदवाई लहो गोदना, जौनपुरिया गोदनारा। अरे मर्दे, कवड़िया बंदइ बा कुलिन के। तनी जोर से चिल्ला, जोर से। ओ गोदना गोदवाई लहो गोदना, जौनपुरिया गोदनारा। अरे मर्दे, हाँ। हमने के बोहनी न होए का आज? रुका, हम बतात ही मर्दवा, कैसे बोहनी होई। हम एके उतार के बजावत है और तू चिल्ला, तब देखी कैसे ना बोहनी होई। हाँ मर्दवा, सही कहत है। हाँ। हाँ, बजात है, हम चिल्लात ही। गोदवाई लहो गोदना, मोटकी भौजी, पतरकी भौजी, चकरकी भौजी, ए, करियई भौजी। का रे मर्दवा, कुलिन केवड़िया बंद बाटे। बोलावा भैया, बोलावा ना, बोलाई हमही कस के। बोलाई का हम मर्दवा, बोलाई? नाहीं, तू रुका रहो। गोदना गोदवाई लहो भौजाई, जौनपुरिया गोदनारा। कौन है, मुझे ऐसे चिल्लाती करवाती है? के हो गयो? के है तू? अरे भौजाई, जौनपुरिया गोदनारा है, गोदनारा। को दांत कपड़ा चिल्लात है आई के? अरे का भौजाई, तोहरे यहाँ हम हरदम गोदित है। गोदत का करी? अम्मा ना आइन का? नाही, केउ ना हो। पूछा है अम्मा से, हम बहुत गोदे है तोहरे यहाँ गोदे, तोहरे गाँव जितना नई नई दुल्हन आवत, कुल हमही गोदवावत हिन। अच्छा, यहाँ ही नहीं। अरे का भौजाई, गोद दी तो हम बैठे गोद दिया हुआ। राज गोदे तू वही तब गोदवाई हूँ। आई नहीं। भौजी तू नाही नाही मत करे, दा गोदवावा हमसे पहिले। का? सबसे अच्छा और सबसे सस्ता, सबसे बढ़िया और सबसे टिकाऊ हम गोदित है। तब घरे के ना त कैसे गोदवाई लिए हम? अरे भौजी, नाही नाही तू मत करा, अगर पैसा ना होए तो हम उधारो गोद देइत है। बतिया सही है तहार, लेकिन कैसे गोदवाई ली, भा घरे बोले लगी तब हमें। अरे केउ ना बोले, बताऊ हमार नाम जान जाई, जौनपुरिया गोदनारा आए रहे हैं, जौन बताई दू बस। अच्छा, गाँव घरे वाले जानत हैं हमरे? हाँ, बहुत गोदे, तोरे गाँव पूरा हमही गोदे हई। अरे मलकाइन, बैठ के गोदवाई ले गोदनवा। तो बाव ना पैसा। अरे तू पैसा के टेंशन एकदम मत ला, तोहा कहत हई हम फ्री में गोद के जाब। अरे मलकाइन, जेठ का तब वही चैत में लेवा था। हाँ, हाँ, चल दा, लियावा, लियावा। बैठा तो गोदा। खड़े खड़े गोदवा। दे, हथवा दे, हरिया दे। कहूँ पिराए उराए तो ना? नाही पिराए ना, नमवा बतावा का हो मलकाइन तोहार? अरे अपने यारवा के नमवा बताऊ तू। का तू बताओ? अरे, अरे, यारवा के नमवा बतावा भाई। सही से बोला कर, हमको दवाई दवाई ना बहा। दा यार, पिराए ना है, देखा एकदम आराम से तोरे गउँवा में हमही गोदित है। अब जितना हम पूछबू बताई, लियावा का नाम बतावा, नाम बता फट से। नाम ले उनका नाम। अरे यारवा के बतावे। तू लगत मारो खाबा का? ए उस्ताद। छोड़ा यार, तू यारवा के ना। अरे, अरे, तोरे वो आदमी का नाम बतावा, अपने आदमी का नाम बतावा। शॉर्टकट में कुछ बताइ दे, आजकल तो पतो में हर सब नाम लेते हैं। डी लिख दे। अच्छा, डी। जय हो भगवान डी बाबा, डिहवारिन माई, एकर हाथ पकाई बहाए ना, हमरे हाथे से एकदम अच्छा से गोदना गोद दी। पिरात हो। अरे, अब छुआ न से पिरात पे चला लगू। कहत ही भौजाई, बहुत गोदना गोदे, लेकिन तोहरी की नाईं कलाई मिला ना, कितना सुई घपा घप, घपा घप घुसी जात वहीं। चल अच्छा, गोदे। का कहत हो उस्ताद? बहुत नरम कलाई मिली है हो। बहुत नरम कलाई है। बहुत नरम कलाई, इतना गोदे ना, ऐसन कलाई मतलब मिलबे ना करी। चाप के गोदता। ई का थे भौजाई? ऐसे पिरात आटे, तू तो नरम को लेके आए हैं। अरे, अब सुई बा पिराबे करे तनी तू ना। तो आराम से गोदे। गोदत है, आराम आराम से गोदत है ना। ई कहती, कहाँ गए हैं तोहार माई? गए वही कतौ। चला, तब कबले अहीं, तब हमरा वो, मतलब, पैसा होइ जाए मुझे कि तब फिर। अहीं तो अपन दे ही हूँ। ठीक हो, तो से आ जाई ना। पता ना कब अहीं। चला, तब और उन्हीं नमवा बताऊ, अपन नमवा ना बताऊ। उन्हीं नाम लिखे बस, हमार नाम। अरे, अपन नमवा बताए, तोहरा नमवा हम लिख दी ना, लिखवा रे, जहाँ पति के बाद पत्नी रहत है। ए लिख दे। आंचल नाम हो? नहीं, अनुराधा। अच्छा, अनुराधा। पिरात हो। अरे, आराम से, आराम तो गोदत है तो है। अनुराधा, जब तू इतना लजात हऊ, बतावा, एगो तो नाम बतावे में, कैसे काम धंधा करबू घरे के? का दूसर के वही करत है का? अब तू आऊ है, 4 दिन भर तो आया, तो तू का तो दूसर के करता का? तो घरे में काम करबे करी ना। हाँ, तब करबे करबू, तो नाम बतावे में शर्मात हऊ तो हूँ। अरे भौजाई, का कहत हऊ? 4 दिन आए हो, तो उछड़ के जाई, गाँव घूमी जाई, अपन नाम बताई। अरे उछड़े के हम नाई कह दी तो है, उछड़बू तू। अब तई शुरू गोदावा विदा भागत हो। रुका भौजाई अपने। ई का होत हो? का भैया? ई का करत है? कुछ ना, यही गोदना गोदत रहे। गोदना गोदत है? हाँ भैया। गोदवा बैठ गयो, घरवा के है? कहत रहे, कालन सबके जानत ही हम। हाँ? के के जानत है? अरे भैया, हम लफड्डू है, हम गोदनारा लफड्डू। लफड्डू है, ये गाँव पहले ना देखा रहे। अरे भैया, काकी रहेन त हम गोदत रहे। अरे, ऐसे चला, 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 अंदर जा। भैया, तू गोदवा के चुकू? है? हाँ। चला, जा। भैया, तू के है? हमार जौन पैसा होता, दे भैया, तब चली। अब हम मारब ना, तब के है, पता चल जाए। हमार भैया गोदना गोदवाई, हमार उस्ताद गोदन देवाई दे पैसा। कैसे पूछ के गोदा? अरे भैया, काकी रहे, हमारे गोदवावे। गोदा है? भैया, वो काकी रहे, गोदवावत हम आए। काकी गए नैहरे। अरे भैया, तहूँ कहत है। ए, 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 सारे ने, कैसे पूछ के गोद देता है? अरे भैया, गोद दे राजू। काहे के गोदे है? कैसे ए, सुना, ढेर गरमा मत, समझे? गरमा जिन। कैसे पूछे गोदे? जब नाय हो कहो तो कहा था, अम्मा नाय हो। तो काहे के गोदे है? छोड़ के टहरत है, तो गोदवा ले, चल, चल, चल। ए उस्ताद, चल। अब उतारे ना आई हो, जा, जा, उतारे ना आई, जाती हम। का ना उतारे है? अरे, जो गोदे है ई। ई कहा उतरवावे वाला था? अरे भाई, गोदना गोदाई जात है, तो ओकरे बाद उतार जात है। ना उतरवा तब? ना उतरबो त पके बहे सड़ जाई, हथवा कटी कटवावे पड़े तो है। अरे बताए ना, हम तो अब हैं उठा के जाए, इतना सुग्घर मेहरारू बस आई गया औकात में। उस्ताद, अगर दक्षिणा ना दे अपन ना। आवा, आवा, उतरवाए ले। चला हो, चली। आई गया औकात में। ए, रुका, रुका, कहाँ रुकी? रुका, उतारे जा, जब गोदे बा, त उतारे के। आवा, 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 उतरवा। ए दुल्हन। कहाँ? हमार देवावा से गोदवाए ले है, आओ, आवा। हमार देवावा, पता नहीं कहाँ सरवा आई के गोदे देना बढ़िया। हला, उतारो, उतारो, उतारो जल्दी से। उस्ताद, अब मत उतार। अरे चुचकावा, ते जेठ जिन बोल, समझे ना, तोसे बात ना भई बाटे। ए, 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 उतार दे, उतार दे, उतार दे। चला उतार थे, काकी की बात में हम उतारे तो इतना इसे हाँ, पर। माई है, ले ली है। हाँ, दा हो। बैठ जा। जय हो माई। बढ़िया से उतारे। अब गुस्सा में है, तेकर मतलब ऐसन जिन ले उतार दी है, पकड़ भला करे माई, एकर कायदे से रहे, लेकिन ई भोसड़ी वाला पता न कहाँ से पागल दुल्हन दिन का पाई गया हो। जय हो माई, पकड़ बहाइन भगवान। चला। उतर गया? हाँ, उतर गया। उतर गया हो? हाँ, हाँ, उतर गया। उतर गया ना? हाँ। चला, अब जा, अब निकला। अरे भाई, जाता है। बहुत गरमात रहा है, चला निकला। निकला तुरंत है, एकदम। चला हो। आया, आया काकी यहीं चला। ले लिया। जा। 501 रुपये ले। जा, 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 500 ना, पाँच चवन्नी पाई गया तब क्या है? जा निकला। चला जा, ये आए थे उधर, हम जाते खेते होते।